लेके चला, चला। बैठे। बात बैठे। पकड़ लिया, नाहीं तो हम ढकेल देब धाई के। गिराया दे हम। हाँ, गिराया जी, जैसे ले चलब, पे ठेलब हम। हाँ, चला, बैठ। का जानी का खाए यही नहीं। हाँ, यही। और बहुत अच्छा लागत। हाँ, अच्छा लागत बा। खड़ी अहू है, तो एका नाहीं बनाई पावत अहू है। हम ना बनाउब एका। हम बीएससी के क्या है तो और ईटा पाथै बदे। हाँ, बीएससी के तू ऑफिस में जाबू कि जॉब करे, कलम डोलाबू ना? और का? हाँ। हमरे बाप से तो एका नाहीं बताए रहा। झूठ बोल के ले आए क्या यहाँ? झूठ बोल लेके आए रहे, तोहका बताए ना, भट्ठा पे काम करे ना, भट्ठा मालिक बताए रहे ना। तो मालिक रहत हन, काम करावत हन। हाँ। एका थोड़ी ईटा पाथत हन मालिक। तो मालिक रहे है, ठीक बा, मालिक रहे, अब दारू पिए के चक्कर में कुल बिचाई गया, दूसरे के दे दे। आ यहू है, अब पाथत आई है, खर्चे बर्चे चले कि नहीं चले घरे के? तब तो सोचत रहा कैसे बियाहवा होई जाई, बियाह झूठ होई बोल जाए। के। सही में रहे मालिक, दिमाग जिन खराब करा, चला हे बनावा, ईटा आवा, हेमे सांचा में पकड़ा, आवा बैठे। हम ना पाथब। अब देखा कैसे करी थी, अब बतावत ही तोहका, देख ला, नहीं तो भाई काबू बताए ना कौनो चीज। एका इससे पहले हमें डाल ले के चाही, फिर ऐसे बजाए ले। ये देखा, देखा तो वहाँ खड़ी यहू है, देखा ऐसे ऐसे भर गया थी हमें। ये देखा, ऐसे भरबू जब ना, ऐसे कई बस हो गया। हमारे हाथ में माटी लग जाए, हम ना करब एका। माटी लग जाए, महारानी यहू है, हैं? ना करी हो। हम एका कुल ना करब, हम बताई देत हई, हम चली जाब अपने नैहरे। नैहरे चली जाऊ, बाद मारब ऐसे छप जाए गलवा पे ही माटी है। नैहरे चली जाई हो, बनावत ही है। राजू के फोन लगाई थे। जल्दी जल्दी हाथ बटाई ले, 4000 ईंटे के माटी काटे ही देखत हऊ इतना, 4000 ईंटे पाथै के बाटे ही है। मजे के पैसा आई जाए। आ यो जब हाथ ना बटाऊ अकेले कितना पाथब हम? इतना पाथत ना तो हमार करिया टेढ़ हो जाए। करिया टेढ़ हो जाबे, एक सांचा उतारू ना, करिया टेढ़ हो जात बा, हैं? हम तो देखते ही मट के पगला ही जाता है। हाँ, अकेले ही आके रोज पाथी थी, आज आई हुआ तो हमका लागत बाटे है कि इतना रोज पाथ के अकेल जाए थी हम। आदत तोहार पड़ी बाटे, हम कबहु ना पाथे, हम ना पाथब। पाथे के पड़े, ना पाथबू त मारब हम, ये जान ल तू। अबे भी ईंटा गोलियावे बाटे, कुल पड़ा बाटे है, बारिश वारिश आवी बाटे, ओका गोलिया उठे, कुछ पैसा बने कि ना बने, ना नुकसान हो जाए। हम का करी? हाँ। हमसे बकवास जिन आधा चला जा, हाँ, लेके आवा गड़ारी, जौने पिटो ढोवा जात है, उसे अब्बे किया जाए, गोलियावा जाए ईंटा, ठीक बा? ना पथिए हो, आज महारानी बनी है ये, खाली खाई है। ले जा उठावा, एका ले जा ना कोरवा, ऐसे पलट जाते, देखा, ऐसे ले जाबू ना, ऐसे पलट जाबू ना, निकल जाए ईंटा। देखत हऊ, ऐसे उतर गया। अब जा, हाँ, गड़ारी लेके आओ, हाथे से ना जा, गड़ारी पे लाद दे, लेके जा, जा लेके आओ गड़ारी बाबू भैया। जात आई, अब ये कुल रह गई बात आई, हम तो करावे। हम एका करब ना, हम बताई दी। अरे, धाय के पीटा पर भाई ना लाग चापे जाता ऊपर हमरे, हैं? देखात नाई बाटे है। समरत ना है, बता दी, हम करब उरब ना। समरत नाई बाटे है, खाली खाई आवत है बस, हुरे जा, पाए रहा, दाने रहा बस। काम दिन तू खिया? खात नाई हो तू, बिना खाए जियत हो, बिना खाए जियत ही नहीं। लेके आवत हन ऊपर चढ़ा जाते हैं, चापे चली जाते हैं। हम एका करब ना, हम एका करब ना, हम बताई देते हैं। मार दे भी फगुआ से वहीं गिर जाबू। ओका गोड़े से मारत हईन हो, सीधे कर एका, सीधे कर गाड़ी। हम एका कहीं ना पाबू, हम बताई देते हैं। नहीं, कहीं ना पाबू तो काटे भी ना खराब भई हो तू। कहीं ना पाई है, खाली खाई है, हुरी है हो, एक टाठा मिल जात है बस, हुरे जाए, गपा गप, गपा गप, बस वही आवत है। जा लेके जा, लाद देते हैं, जा लेके, जा लेके पूरे क्या हो? हम फेंक देबे, हम बताई देबे। फेंक देई हैं, तो आओ के फेंक देब, चली जब वहाँ सड़किए पर वहाँ। ये कुर्रा की बात है, रुको, हम घरे फोन लगाए के अब्बा आज कोई बताई थे। जा बतावा, देखी तोहरे घरे वाले काऊ खड़ी है हमार। आवा, धई भाऊ, कुरई भाऊ, ओका सचवा में से। चला, हे, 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 धरा, एका धरा। ये कुल करवाया, गाँव में हमारे चर्चा भरा है कि कुल सहेली ने हमार कहा है कि तो उनकर फलाने के दामाद बाटेन हैं, भट्ठा के मालिक बनाए हैं। ये यहाँ हमसे काम करावत है, ना लप्पा खड़ा ना गिरे। तो जब मालिक रहे, मालिक रहे, हकीकत है। चला गाँव पुछाई देबे तोहका। लेकिन पुछाई हाँ। हम तो बाटी ना, आप बताओ। भट्ठा बिचाई गए, अब बिचाई गए तब हम भट्ठा में काम करे लागे, ठीक बा? आई यहू है। पैसा कुल झूठ बोलत हो गया और का? जो चला भाई गाँव में पुछाई देब तोहका, ठीक बा? लेकिन अपन भट्ठा रहा, थोड़ा दाम ज्यादा मिलता है, बिना करत है काम, नहीं तो करित नहीं है हम। चला, अब तो बियाह कई के लाई नहीं है, अब तो चाहे जवन करबा। सहेली इनके भट्ठा मालिक है, सहेली, सहेली के बताए दू, अब भट्ठा में ईंटा पाथे लाग हैं। इज्जत ना घट गया था, बहुत बड़की ना यहू है। हैं, इज्जत घटी जात बाटे हो। घटे ना, नाहीं बढ़े, तोहरी सहूर करतबो देख के ना। हाँ, यहीं पोज बनावत हो, यहीं जाए के ट्रक बाटे हमरे आदमी के, हमरे कुल बा, गाड़ी घोड़ा बा ना। तो ऐसे झूठी बोले यहाँ कहीं ने। मुड़वा जिन खसकावा, चला। चला। आ रतिये में आग ना धोआऊ आज तोहका। 4 हम ना करबै। 2 बजे आइके उठवा, आइके पथवावा। उतना माटी तोड़े। ठीक है, कुल करवा, हम करब उरब ना। भाई, पहाड़ देब हिस ना, तो वहाँ टूट जाबो। रुको, आज घरे हम बताई थे। हाँ, चला बता, जेका बताओ। चली जाबे यहीं अपन गांड दर्रा। हाँ। चला देखी केका बताओ तो। हाँ। यही है ना, नौ से पीटब हम, हम डराब ना तोरे माई बाप के। हम वही रहबे, पड़ी रहबे तो ओका छोड़ हम बहुत सनकी मनई है, जान ल तू। हमार मूड हमेशा सही नहीं रहता है। तो हम तलाक दे दे, हम बता तलाक? हम एका ना कह पाओ। हाँ। हमार बाप नैहर में ना खटाए रहा तू, लेकिन ये यहाँ खटवावा था। तहार बाप वह खटिहैं ही, उन्हों से पथवाउब हम, ज्यादा मूड जिन खसकावा हमार। चला देखी तोहर। हमारे बाप का खटाई ही हो। पीटब, हाँ, हम मूड जिन खसकाव, चला घरे। हमारे पूरा काम करवाए बाटे ना, हम बहुत थक गई है। हमें गाड़ी बैठा के लिए चला। अरे, का तो नहीं, हवाई जहाज से ले चल तो कहीं दर की खड़ा हो हम। हवाई जहाज पे जाइए, गाड़ी पे जाइए। और का, हम थक गई, हमार गोड़ ओड़ पिरियात बा, हम चल नहीं पाओ, हम बताई देते हैं। चला बैठे, चला अब ढकेली तोहका, बैठे। वो गिरा देबे ना भट्ठो में ना, तो सही हो जाऊ, बैठे। ए पर बैठी, हमारे साड़ी माटी लग जाए। हवाई जहाज तब बैठबू, गाड़ी पे चलबू फिर, और जवन है माटी लागे डराए, बैठे, हम लेके चलते ही। चाहे जैसे लेके चला, चला। बैठे। बात बैठे। पकड़ लिया ना, तो हम ढकेल देब धाई के। गिराया जे हम। हाँ, गिराया जी, जैसे ले चलब, कोई ठेलब हम। हाँ, चला। का जानी का उखा यही नहीं। हाँ, अच्छा लागत बा? अच्छा लागत बा? आज राते चले के इतना ध्यान देहे रहू। हमरे बहुत तेज चक्कर आवत, हम थक गई है, का जाना, हम बहुत परेशान हो गई ही तोहरी काम करत करत। जा एक लोटा पानी लेके आवा, ना गिलास में लेके आवा, प्यास लाग गई, पी। तोहरे साथे हम रह नहीं पाउब बस। हमसे पता न कितना काम करवाई हूँ। अरे मरी ना जात हू है, एक दिन चली गऊ तो आई हू है। पी ले, निछान पानी पिए, मीठा पानी नहीं आइन भले। गुड़ा जवन पेरे रहे कोल्हुआ वाला का भा? चुकी गया कुल। याद नाहीं तोहरे? खात हताऊ तोहिन गुड़। हम खाई तो इतना ही गुड़। No, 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 no. बाबू आइ गए हैं। हाँ बिटिया, आइ गए। रोवा जिन, हम आइ गए ही ना अब। हम बहुत परेशान हैं। आओ बाबा, पा लागी। गोड़ न धरा, पाला वाला की नहीं, चल अब हटा, दूर हटा, दूर हटा। का बा बाबा? अब हमार तोहार रिश्ता यहीं तक रहा, हमार तोहार रिश्ता खतम, ठीक है अब। अरे बतिया का बा बताउबा, रिश्ता एक कहा था रिश्ता खतम, बात का बा बतावा पहिले। हम अपने बिटिया के लिए चला जाब, ठीक है अब। अरे तो बतिया का बा, कैसे बटिया के लिए जब इनका मारे पीटत नाई बाटी हम। बियाह होए से पहले। नहीं तो बैठे। हम बैठे अपना बस, हम बैठे अपना। बियाह होए से पहले तोहार बाप और अगुआ बता रहे हैं, हमार बेटवा का होते भट्ठा चलावत, भट्ठा मालिक है, भट्ठा चलावत, भट्ठा मालिक है। और बिटिया हमार आज फोन के बतावत बा, बाबू हमसे ईंटे पथवावत हन। जाए के का हुए थे, ईंटे पाथत हा, पथाइये करत हा, और बताया गया मालिक है। अरे बाबा, मालिक रहे है भट्ठवा के, जाना, भट्ठा के मालिक रहे, लेकिन जानता है दारू पिए के चक्कर में हम कर्जा होइ गया, बेच दे भट्ठवा। कुछ ना, अपने बिटिया के हम ले आए, देखता कैसे रोवाया है, रखत कहाँ से रोवत है हमार बिटिया। ए बाबू, हमें बहुत खटाए ना, इतना खटाए ना, काहे बात के ना, ये झूठ बोले ना। अरे खटाए ना, बस लिया गए रहे, पानी उनी देहे नहीं, हम ईंटा हम पाथे है। कुछ ना है, तो सब कहू थे, बता रहा भट्ठा बा, भट्ठा मालिक है, भट्ठा चलाई थे, ट्रैक्टर बा, जेसीबी बा, ट्रक बा, दुनिया भर कुल बताए रहा। और बिट्टी हमरे कहू थे, तुझसे पथवावत है ईंटा। कुल बा बाबू, कुल रहा है। कुछ ना है, बिट्टी हमारी ईंटा ना पाथे, अब बिट्टी हमार जाए घरे हमरे, ठीक है? कच्चे ईंटा के पतरा धरा बाटे, घर बनवा बाटे, उमे लेके रहत रहे ना, घर और ना रहा बाबू, झूठ बोला थे, बहुत झूठ बोले ना तो। अरे कहा थे पिए चक्कर में, बाबा, कुछ ना है। कहाँ तू जाता, बैठता ना है, आई बैठे अपना घरे, हमार तो रिश्ता खत्म। हाँ? अब जब तू मालिक तू बन गया भट्ठा, भट्ठा ले लिहे, तब हमरे घरे आया ना, हमरे घरे मुँह न दिखाया अपन, ठीक है? अपन सकल अपने घरे रहा। अरे, रह हम के। कहा थे कमात ही दुनिया ने कुछ ना है, अपन सकल अपने घरे लेके रहा। जब भट्ठा फिर से तोरे लगे आ जाए, भट्ठा मालिक बन जाया, तब आया। पिए के चक्कर में तुम्हारा बिटिया हमरे जिंदगी बर्बाद कर दी है। कुछ ना बिटिया, चला हम साइकिल घुमाओ दे, चला बैठा तू। राजा यार को नाती, हम ना रहब। तू कहाँ जात हो तू? तू जिन जा। हट जा, कहा थे अब, हट जा। हमका पुलिस न बुलावे के पड़े, बैठे। अरे तो इनका छोड़ देता ना है बाबा। नहीं, अबे जब तू मालिक बन जाबा तब अइहीं, और ज्यादा अंचायत पंचायत ना आए, ठीक है? जब घर दुआर बना लिए, गाड़ी बंगला, हमरे घरे अगुआ फगुआ के आवे के ना चाही, ठीक है? हम चला, हम अगुआ से बात करब। अगुआ से बात करा, जवन मन हो तवन करा। हमरे घरे के आवे के ना, भट्ठा मालिक जब बन जाबा, बिटिया हमार तबे तोहरे घरे आए। पिए के चक्कर में तुम्हारे यहाँ एकदम जिंदगी बर्बाद कर दिया बिटिया के हमरे। चला बिटिया। पहुंचाता है भाषा झोल घर ही तोहरे। हमरे घर आउबा त फिर 100 नंबर से बुला के लदवाऊ देब। जा। चला बिटिया, चला।